ए पतोह, ए पतोहू। का हउ अम्मा? तेल देतू, मूड़ धोए रहे जानू, कउनो ठंडा तेल देतू, धइ लेती। तेल नाहीं बा, तेल चुकि गवा बा है। हम कड़ूक तेल नाहीं माँगत है, ठंडा तेल। ठंडा तेल नाहीं बा, कड़ूक तेल बा, दबावे के दबावा, नहीं रहइ दे। तोहे ठंडा तेल चाहे जौन धरे पतोह, हम नाई नोसर है, तबई से हम एहन तेल दबावत रहे, बजाज के तेल, नवरत्न तेल, एहन चीज होई त हम ई तेलवा त धइ दे, हम कड़ूक तेल नाहीं धरित मुड़वा पे। तेल नाहीं बा जौन बा है। तब ऐसे ही हम रही। रहतू कस नहीं, ऐसे कड़ूक त धरे के धरे और न धरे के त रहइ दे है रे। तेल नाहीं बा है। तेल नाहीं न, बतावा, तेल माँगत है, कहि के गई तेलइ नाहीं न। हम चला बतावा, कबहूँ हम कड़ूक तेल रखबइ नाहीं कि हम नयस नाहीं कबहूँ रखा मूड़े पे। अब बतावा, ऐसे हम झूरे मूड़ अपन हम बान्ही झारी? बता, तेल माँगे पे नाहीं देत है, ना आइ पतोह न, आइ पतोह जैसे ही हमरे संगवा करिहे, वैसे पतोहिया देखे न संगवा होए। जैसे सासू करी, वैसे पतोहनों क होए। उन्हों क तो होए, आइब देखे त हइये पतोह, हमरे संगवा जैसन करी, देखत नाहीं न। चला, हम ऐसे चलत है, झूर आया, अपन लुड़िया आए ले, बान्ह ले। दादी, दा हम तेल रख देई। का दुलहिन, हम कड़ूक नाय रखित। या त ठंडा तेल ले आई दादी। ठंडा ले आई हो रे दुलहिन, बहुत नगद करू। तहार मम्मी आए रहे जानू, माँगत रहे, कहत हन कि हमरे ठंडा तेल हइये नाहीं, इतना झरझरानिन, झरझरा के चल दिन। कहत हन, कड़ू तेल दबावे खोज दबावे, अब ठंडा तेल नाहीं न। देखा रहा, झूठ बोलत रही। दादी, जनतू नाहीं, मम्मी ऐसे हबे करीन, तेल घरे में रहा एक डिब्बा भरा, देखा तो तेलवा एकदम नया ही बहा है, हम देबे नहीं कर जाने, देबे नहीं करतीन ना। जैसे करथिन वैसे इनके संगवा होए, ऐसे हमहू देखब, हमहू करब। दबाए दे दुलहिन जानू, दबाए दे, मुड़वा पिरात रहा, माँगा तोहरे मम्मी से, दिहिन नाहीं तेल। हाँ दादी, दबाई देत हई, तहार सेवा करबे हम, और ना करी तो हम करबे। हाँ दुलहिन, तू हमार सेवा करो जानू, करो। ता मम्मी पता नहीं कौने मूड़ का हईं जानू, नाहीं तेल दिहिन। तेल रहा, देबे नहीं करिन दादी। हला चे कंघिया लगाए, कैसे हमार जूरा सूरा बांध दे निकले मारो से। देखत हौ ना पतोह? हाँ दादी, देखत त हई। जैसे हमरे संगे करत हन, वैसे तुहू करू। हाँ, ऐसे करब भैया, हमहू ऐसे करब। को, ई कैसन तेल लइके आई हऊ? हाँ? अब हम हरक के गए हैं कि तेल नाहीं बा है। हाँ? हम रच के धरे है, अपुआ बिदा मुड़े गोड़े दबावे बिदा। मम्मी इसको दे दिया दादी का। का भवा? पैसा नाहीं लागत का? कड़ू तेल बा है, कड़ू तेल धइ ले दे हो तू। चली हो बड़की सेवा करे दादी के। और दादी के मूड़ पिरात रहा, कहीं रख दे, रख दिया, का भवा चिल्लात हऊ मम्मी तू? चिल्लाब ने, बैठी है, बार झार रही भा बान है, आई है। अब बुढ़ापा है, कह देती का भवा? बुढ़ापा बनी है। तोहरे साथ ऐसे होए ना, कैसे करत हो दादी के साथे? होए का हमरे सथवा? देखू दुलहिन। हाँ दादी, देखत है। देखू अपने मम्मी के कितना कही ना तोहउ के, देख ले तोहरे समन्वय तोहके कितना कही ने। तोहरे साथे ऐसन करत है, बुढ़ापा हऊ। चला दादी, ठीक बा, झाड़ दे है। जूरा से जुरिया के। जूरा बांध दी? तब। चल। चलो दादी, तोहे खाना वाना दे दी खाए ला। तब दुलहिन। चल दीदी। खाना नहाए धोए के बैठी है और दुलहिन के कही ना कि मम्मी लेके आ, दादी खाना लेके आवत है, देखा कब लेके आवत है। हला मम्मी, खाना मांगू है ना, ला खाना खाई ले। कहो पतोह, ई हम सुखा ही खाबै? तब कैसे खाबू? ई बताओ, हमरे दांत बाई फूटे हमसे? कहीं ना फूटे, तब का तोहे साग तरकारी सोरहो प्रकार के खाना चाहे का? अब हमार बिटिया पतोह न तो केहू खाया नाहीं बा, गदेला केहू खाया नाहीं है, तब से तोहरे के लिए एक धई देई। इहे बना रहा का सुखा ही? हाँ, सुखा ही बना रहा। ए राम, बता, हमरे पाछे के दांत नाहीं न, बता। आ सब्जी उब्जी नाहीं आई रहा, जौन बा जौन अपन खाए पी ले। न तो हिया त लाई लौटी, तब से तू का करे निकार दू है सुखा वो लाई तो ओहन अपन काम करत रही, हम का जाए तो हम ही दई देई। अरे तो प्याज उआज, नीमक उमक दू बूंदे पर चुआई दे हो तू। तेल प्याज सब चुक गवा बा है, कुछ नाहीं बा है। हमारे बिना कुछ नाहीं न। अरे राम, ऐसन था अब हमारे बिना का, कैसे हम सुखै खाई? नतिवा पियाजा नून नाहीं घरे में बा है। कैसन दादी सुखै खात हऊ? इहे मम्मी तोहार लइके आइन खवात, हमरे नटाई अटकत है। ई मत खा दादी, चलो हम तोहे खाना देई। हाँ, हम तोहे आपन हिस्सा दे देम ना। चला तू खा, बढ़िया बढ़िया खाना बना बाटे, तोहे मम्मी ही लिया कहा दीन है। कि कुछ ना सुखै बनावा। सुखै नाहीं बना बाटे, परेठा बनाब, सब्जी बनाब, दाल, चावल, खाना पूरा बना बाटे बढ़िया से। ऐसा ही हमरे संगे करत हन, देख ल तुहू, देख ल, नहीं कहबू, देख ल अपने मम्मी का। हाँ दादी, देखत हई। ऐसे खाइत नटाई बच जात, हमरे बता नटाई नाहीं लिलात, ऐसे ही हमके जब खाना देत हन तब तोहे सब कहबे, तब से तोसे सबसे पहले लिया के खनवा दे देत हन हमके। ऐसे कहथिन त ऐसे उनहु सथवा होए ना, कस घबरान है। देख ल दुलहिन, अपन ऐसे करत जाऊ। हाँ दादी, करत तो हाँ, है। ऐसे करत जाऊ तुहू, तब उनके समझ में आए। जियत रहो तुहू देखू ना, ऐसे हाँ, करब। जियत रह तब ना जियब, जीबे हाँ, दुलहिन। जीबू तो है। का मर जब का दन से तब से। नहीं दादी, जियत रहबू, हाँ, आई हऊ तब जियबे करब, कुछ बार 4-4, 10 साल जियबे करब। हाँ दादी, जीबू काहे ना, बस जीबू तो वो देखू ना, हम नो करब उनके सथवा। चलो तो खाना बढ़िया बनाई देत ही, खाए ले। लेके आवत है। चला ठीक बा है। दादी, तो तहाँ गोड़ वोड़ दबाई दे। गोड़ दबाबो? हाँ। दबाई दे, तब मम्मी देखी, तब कुछ कहा ही ना। का कही मम्मी, कुछ ना कही। दबाई दुलहिन, कह दे सेवा दुलहिन। देखा तो तोहे सुखा रोटी दे दी ना, खात रहू। तब हम तोहे खाना दिहा, खाऊ है। हमार अपमान करत हन, जानू। हम अपन हिस्सा बचाए। देखत रह, तू देख ले, जैसन करी, जैसे करनी, वैसे भरनी। हाँ दादी, देखत है, तोहे देखा, तू सुखे रोटी लिया के दे दीन है। हम अपन संतति बचाए के रखे रहे, तो तोहे दिया खाऊ है खाना। ऐसन करत है ना, तो उनके साथे ना होए का, हमरो साथ ना होए। दा दादी, हथवा दबाई दी। दबाई। पतियावन दुलहिन, इतना थकाई लगा है ना, गोड़ हाथ कुल ऐसे जान ल पिरात है। हाँ दादी, दबाई देते सही हो जाए ना, तो कबो छुट्टी नहीं, गोड़ हाथ ऐसे फाटत है, जानू। चलो दादी, हम दबाई देते हैं ना। दवाई धरे रही थे जना भाई, नतिया बाहर छोटका जात लई आवत, दई देत है तो खाई लेत है। अब बेटवना का पता ही नहीं चलता, उतना पता नहीं का सिखाई पढ़ाई देबा, उहउ नाही ताकत बोलत, पापा ना जानो। सुनतेन। नाही, उहउ नाही तकतेन बोलतेन। अच्छा। ओए नतिया कहबे जाए, टिकिया दू टिकिया लई जाए, नतिया दई दे, खाए पी लेबै। मम्मी पढ़ाए होई ना। का जानी। कहो, यहाँ तू का करत हऊ? हाँ? दादी, गोड़ दबावत ही, पिरात रहा, का करत हई? तू गोड़ दबावा आऊ है? हम सगरव हेरत हई, घरे में कहत हई, "कहाँ गई पतोहिया हमार, कहाँ गई, कहाँ गई?" तहाँ पता ही ना चलता, यहाँ आई है, इनकर सेवा बढ़ाए है। दादी उलट गई, हमका जल्दी से गोड़ दबाई दी उनकर। इनके आई हो मीजे दबावा, जियावे भी देब है। देखो तो न तो, हमें मुआवे भी ना लगी है। हाँ? दबाई दिया रचका, पिरात रहा दादी, का भवा? दबाई दी ने। चलो, चलो, यहाँ से हटा। चलो, चलो, घरे में बहुत हाली चलो। आई है यहाँ, मीजे दबावे। हमके ना छुआ तू ऐसे ही। चला, जस हमरे संगे करत हऊ ना, ऐसे भगवान करही तोहरे संगे होए। का हमरे संगे होए? तोहरे संगे होए, जस हमरे संगे करत हऊ ना। तो तू सिखावत हऊ का कुल? इहे पढ़ौते ही हऊ, सिखौते हऊ। पढ़ावत है, हम सिखावत है तोरे पतोहिया के। हमरे पतोहिया के तू बिगाड़ देबे करबू। का करे जाई तोरे पतोहिया के हम बिगाड़ा? तबे हमेशा तोहरे लगे पहुँची बा, दन हमरे लगे जाते नहीं बा, दन दन तोहरे लगे पहुँची बा, देखत है सेवा तोहरे बहुत, तोहर आजकल सेवा बढ़ा बा है। सेवा बढ़ा बा आवत तब से तो डांटे लगबू। डांटब ने? चला जस करत हऊ ना, तब तुहू ऐसे पउबू ना, ओकर फल तब तू देखबू अगवा, पछवा करे, अगवा करे रह, पछवा देखू। देखब का हम? हाँ, देखू। बैठी हैं, बोलाए बोलाए मिजवावत हैं, गोड़ कतौ का, कतौ का, ऐसे ऐसे लगाए हैं। ना तो यही हऊ ना। ना तो यही हवे। तहार ना तो यह हमार पतोहिया हवे। तब हम तोहार बियाह नाहीं करे रहे? करे रहू, कहत है का कि नाहीं करे रहू? अब हम तोहार बियाह करा, तू अपने के बियाह करू, त सेवा कर दे, त का बेजाई करत है? तो बेजाई तो होता ही बा है। बेजाई होता है। तब ही हमके मीजत दबावत नाही, आजकल हमरे लगे जात नाही बा है, हमार सेवा नाही करता है, दिन रात तोहरे लगे पहुँची बा है, हमेशा तू फुलाए ओके, हमेशा सिखवत हऊ, हमेशा फुलावत लगी हऊ। तो करवाउतू काहे न? करवाउब का बा? करवाउतू काहे न? हम हरकत है। अब देखा उनके कैसे सबक सिखाइत है। सबक सिखाई, डांटत हन, बतावा, नतोहू कितना बढ़िया हमार नतोह बा है। हाँ, हमरे नतोहू के डांटत हन, बतावा कवन गलती काम करत है? वो हमरे संगवा जैसन करत हो, कऊ देखत ना न घरवा में बा है, जैसन जैसन करत हो, कुल देखत है। देखत है उ सब। का देखत है? हाँ, देखे का? देखत है। तबही रात दिना भरत हऊ ने। भरत है। चुप मार कोलरी रहू। अब हमरे पतोह के जौन बा बोलाऊ मत ही, बताई देत है। तू आए ने झाड़ फंदूक लग गए, बोलाऊ जिन, इनके पतोह के तनी नतिवा डर लगी, इनके पतोह बोलाऊ जिन। हमारा नतिवा बुढ़ाया दाई मैं नगदे वनहुँ का गति होए, मत घबराई, हमार तो करत है ना, वनहु को होए, भगवान करे वनहु को होए। नहाए धोए के कब के धरे है, नहाए धोए के धरे, के कचारे, के पछारे, के करे? नतिवा बुढ़ाई दाई धोती नाही कचारा करत, आके कचारा बनवा का कैसो। हाँ, के कचारे हमार, के धरे, के सहारा दादी, होए? धोती कचार थऊ का? तो भैया। रहा दे, हम कचारबे, चला तू आराम कर। रहा दुलहिन, हम कचार लेबे, नहीं जानू। दादी, रहा दे, हम कचारबे, चला तू लगा। चला तू आराम से लेटा, खाना खाए ला, जो कुछ खाए को चला दे दिया, नाश्ता। तब रहाई दे। हाँ, तू रहाई दे, हम कचारबे, जान दादी। रहाई दे त मम्मी उहउ देखी, उहउ कही। दादी, हम था एक आइडिया सोचे है। का सोचे हऊ दुलहिन? चलो, जब करब तब देखू ना, तोहरे मम्मी के ना तोहरे गोड़े में गिरउबे, उनका सबक सिखाउब। वो हमरे गोड़े गिरे? हाँ, उनके तोहरे गोड़े में गिर के तोहरे माफी मंगी उन मम्मी। चल अच्छा मुलर जा। चल, अपना धोती रख दे। आओ तब कचारू। हाँ, कचार देबे, चला। चला ठीक बा। चला दुलहिन। और दू दिन चला भला ऐसे दू दिन हम उनसे माफी मंगवाऊ तोहसे। अही तब चला माफी मंगवाए दे तू दुलहिन, तब तक नगदई रहा। चला मम्मी, मम्मी का सबक सिखाई देबे। सही बान्ह ले, दुलहिनिया के पता नाही बा, कब जोहत है, नाही तक आई, हम अपने हथवा झार बान्ह लेत है। जाई दे। का करत हो मम्मी? का करत है, बाहर झारत बान्हत है, का करत है, कब के जोहत है, तो है आवे बिदा नाही आऊ है, हम अपन कहाँ जाबू? के के देखावे जब बार झार बान्ह के? के के जाब देखावे? केहू के देखाई जात तबे बार झारत बान्हत है का? बान्ह ला, बान्ह ला। बान्हत तो है ये। ई हमार हवे, हमार मत ले। तो हाउ तो इहे तो इही से झरात बन्हात तो कौने में से झराए बन्हाए? तो आज से हमरे सामाने से मत बान्हा झारा। कैसन बोलत है दुलहिनिया? ऐसे बोलत है, कहू कैसन बोलत है? जैसे तू दादी संग करत हो, वैसे हमहू बोलत है। का दादी के संग में करत है? जौन तू करत हो, वही तू ही जानत होबू, का करत हो। हम तो कुछ नहीं करत है दादी के संग में। उ तो तहार जियरे जानता का नाई करत हो दादी संग में। चल हम जात हई। बताव, आई है बार झारत बान्हत रहे, डोलची लेके चल देहे से। चला भला तेलवा नाही देखे बा है, जाई दे, धई देत है, ई है भला रहे। तेलवा। तेलवा तू लेके चली आई हऊ? कैसन दुलहिनिया तेलवा लेके चली जात है? तेलवा ले चली जात है, हमार आदमी लिया है ना, काहे ले चली जात है? तोर आदमी लिया है तो वही हमार दावे नहीं, हमार बेटवा नहीं है? नहीं। नहीं करत है नी। अपन बतावा लाई, कैसन बदली बदली लागत है यार, पीछे देखत है डोल बार बान्हत रहे, डोलची छोड़ लिहू, और तेल लिया ये तेल, और तू छोड़ लेत हऊ, ऐसन काहे करत हऊ? ऐसन करबई अब। अब तू जौन तोहरे संग नाई भरा, होए होए तोहरे संग। का हमरे संग ही होए? जौन तू दादी संग करत होए होए, और का होए? दादी के संगे करत है। तो बढ़िया तो करत रहे दादी संगे जौन करत रहे। तोहरे सबे बिदा करत है, दूसरे बिदा करत है। हाँ, तोहरे संगे बढ़िया होए ना, दादी संगे बढ़िया करत रहो, तोहरे साथे होए होए। कर जा खाना लेके आओ, दार खाई। नहाए धोए खा गए तब से, अब खाई नहीं कढ़ैया। तू हमार खा रही है राबू, जब जय दे भूख लागे तई दैया खाबे, बतावा। हाँ? बतावा जवन भाई, खाना कहत है तो कहत है कि कई दैया खाबू। तेल ले लियावा, तेल छोड़ ले, सुथा छोड़ ले, हर एक चीज छोड़ ले है सी। हाँ? बतावा अब खाना कहत है, भूख लगा, अब नहाए धोए के बैठी है, बतावा खाना हमके न देही। हला ला खा। कैसन खाना नाई बना रहा का? खाना बना भी है, खा, हमार लड़का लड़का ना खाई का? और सुखा ही आई है। हाँ, सुखा ही खा। बताओ, हम सुखै खाबे, सुखै करे सरके नटई में। खाना बनाब, लड़िका बच्चा है, उन्हें ना खाई का, तू ही खाबू खाना? ये सुखै खा रोटी चबा, हम जात हई। बतावल, हमके सुखै लियाइबे देहे बा है, आ? हम सुखै खाबे? नटई उड़कता है, आ? नटई में उड़कता, सुखै लिया के धर दे, सब्जी आई रहा, परोरा आई रहा, बैगन रहा, मटर रहा, हर एक चीज सब्जी, पूरा सब्जी भरा रहा, दाल रहा, उ कहता सुखै बा, हमार लड़िका ना खइहीं, आ? अब हमका सुखै लिया के धई देहेस। अब हमरे समझ में आवत है, जैसन हम जवन भाई अम्मा के संगे करे है, अउसन मजर हमरे संगे हमार पतोहिया करत है। हमके जवन भाई अम्मा से जवन भाई मजर माफी मांगे के परे, गलती के एहसास होत है हमके। ऐसन नाई करे के चाहत रहा, और ऐसन हम कई दिहा, तो हमरे आगे आए ना, हमार पतोहिया देखते ही बा है, यही के मारी हमरे संगे ऐसन करत है। तबे नटई उड़कत है, तबे हमार बूढ़ा खात रहिन, उनसे नाई खवात रहा, हमके कहे कि सुखै लिया के दे देहो, तबे ओस झुरान जात रहिन कि उन कहाँ से तब खाई, जब हमसे नाई खवात, उनके तो हम लिया के दे देत रहे, सुखै खात रहिन। इतना दिना वो कैसे खाए सुखै? अब मजन अब हमके उनकरे लगे जाए के हमके माफी मांगे के परे, गलती के एहसास होइ गया बा। अब चलबै, अब जाब उनकरे लगे, अम्मा के लगे जाब, गोड़े बिनती गिरबै, अब गलती मानब उनसे। अब चली उनसे माफी मांग लेई, और नाही तो ऐसे ही हमरे संगे हमार पतोह हमेशा करे, हमेशा हमके सताए। अबहाँ तो हमार बहुत उमर समय बीता बा है, अबहाँ आज तो मर न जाबै, अब हम बहुत दिना जिए के बा है। चलत हई जवन भाई, अब गलती मानब। अम्मा। का? उठे। कैसन घामा मा ओलरी हऊ? जैसन रोज ओलारत हऊ, तैसन ओलरी है। अब घरे में जाया नाही पाई, त अपन ओलरी है दुआरे, अपन पेड़े तर। हमसे बहुत गलती होइ गया बा अम्मा, बहुत भारी। का गलती करू पतोह? तोहरे गोड़े गिरत है। कैसन आज बड़ा तू हमरे गोड़े ओड़े गिरत हऊ? जैसन तोहरे संगे करा है ना, वैसे हमार पतोहिया हमरे संगे करत है। तो ऐसा समझ में आवत है अब? हाँ, समझ में आवत है। बार झारे जात रहे, ओके छोड़ लेहेस, तेल मुड़े धरे जात रहे, ओके छोड़ लेहेस, खाना मांगा, खाना सुखई देहेस हमके खाए बिदा। चला, अब त समझे में आए ना, जस हमरे संगवा करे रहू, अब आगे ला देख। तब अम्मा, ऐसन तोहरे संगे करई नाई चाहत रहा, हम बहुत भारी गलती कई दिहा। अब हमरे संगे ऐसन होत है, चला यहाँ घाम को लगत है, कैसे इतना दिना अम्मा तू सुखई खाए रहू? अब वही समझ ला, कैसे दू पतोह खावा, कैसे घामे में रोज दुआरे हम सोवा, हमें नाई तकलीफ होत रहा? नाही तकलीफ होत है अम्मा। हमें तकलीफ नाई होता, तू हमें बाहरे निकारे हऊ। हाँ, हमें इतना अपमान हमार भवा, हम ना घरे में जाब, हम ही रहब, का करब घरे में जाइके? नाही, चला घरे में अम्मा। अब हमरे पतोहिया से मत बताओ कि हम आई रही तोहार अम्मा हमसे माफी ओफी मांगी न, नहीं हमार पतोहिया ताना मेहना मारे। चला अच्छा, ना बताओ, ना बताओ अब। का करी दुलहिन, इतना मच्छर रात, इतना मच्छर काटे, कैसे कही कि हमें मच्छरदानी दे, जब सब लई लेत रहे तो मच्छरदानी डर के मारी ना मांगी। एहर काटे, ये कहती काटे, ये गोड़े में काट ले, कतौ मुँहे में काट ले, इतना हमें दुलहिन काट ले, पतोह ना पतियाबुन, इतना मच्छर काट ले, कितना चचोरक हमसे रह नहीं जात रहा मच्छर के मारी। चला, अच्छा, चला, ठीक बा है। अब गलती के एहसास हमके होइ गया बा है। चला अब घरे में, अब ऐसन गलती ना होए। हमके माफ करू कि नाही करू? नहीं माफ करा, चला माफ कइ दिहे। इतना हम कठोर थोरो पतोह है, इतना कठोर नाई है, माफ कइ दे है, जानो। बढ़िया से करे हो, जो नाई करे तू ऐसे करे है। चला ना बताओ, दूर, अरे न तोहू से ना बताओ। बताऊ मत न। हाँ, ना बताओ। नहीं हमके जवन बा ताना मेहना मारे पतोहिया कि आए के जवन बा है, गइन है, मम्मी गइन है, गोड़े गिरिन है। चला ना बताऊ ना। हाँ, बताऊ मत ही। चला उठा, उठा, चला घरे में चला। आज इन्हें आभास होइ गया कि कैसन भवा संगे, कैसे नाही, कैसे हम बितावा, कैसे नाही। चलो बैठा। चल। चला भला, आज घरे में ते आवा। अब बढ़िया लागत होए ना अम्मा, वहाँ घामे में रहत रहू। हाँ, तब घामे में तो रोज रहत रहे ना, हम जानत नाहीं हो, घमवे में ना रोज हम रहत रहे। चलो, अब खटिया पर से भुईं उतरू मत, अब खटिए पे रहू, खटिए पे तोहे खाना, पानी, दाना, कुल चीज मिले। चला ठीक बा है, अब त, हाँ। अब त लियाई आई है, अब त खटिए पे रहबै करब। हाँ, अभी खटिए बैठी रहू, तब अभी खटिए पर रहू। दुल्हनिया के बोलाई, अपने पतोहिया के लइ आई, जौन बा पानी वानी, खाना वाना लियाई देई तोहे। पियास लगा होए, चला घामे में रहू। है। बैठ जा बढ़िया से। अब तो पता चला तो है, भला भला पता चला कि कैसे बूढ़ा बिताइन, कैसे रहिन, कैसे नाही रहिन। हाँ, पता चल गया अम्मा, पता चल गया, जान गए। बुलाई दुल्हनिया के। ऐसे घामे में परी रहत रहे, बिना पानी के, दाना के, रुख सुख खाई के। चला, भला घरे में आवत है। ए पतोहिया। का मम्मी? जा तू जवन बा है अपने दादी के पानी लियाऊ तू। लियावत है। आइ गो दादी घरे में? हाँ, तब दुलहिन न तो हुआ, आवा घरे में, आज जानो तोहरा सबके देन रही का आज घरे में हमें आइ गे। हम ही अधा करा तब आऊ है। मम्मी, का? पहले हमके माफ कइ दा, हम तोहई लाइन पे लियाए बिना, सुधारे बिना ई सब करत रहे। चलो ठीक करे रहू दुलहिन, अब हमरो एहसास होइ गया, हम जान ही गए जवन बा है, ऐसन नाय करे चाहत रहा कि हा तबे तू हमरे सबे संग करू नहीं ऐसन गलती। हाँ मम्मी, अब सुधर गयो, दादी के साथ बैठ के कितना अच्छा लागत है। हाँ, अब सब मिलके हन अच्छा लागत है, बढ़िया लागत सब मिलके रहते कितना अच्छा लागत है। हाँ, कितना अच्छा लागत है। और नहीं हम सबे घरे में रहत रहे, और अम्मा अब घामे में रहत रहीनी। हाँ। मच्छर काट लेत रहेनी। ई कहा जना कुछ जानवर उनवर नाही काटत रहेन, मच्छर ही भर काटेन उनके। हाँ, अब दादी खुश हौ ना? हाँ, खुश है न तो, अब जा पानी लियाओ, दे दे। अब बहुत खुश है, अब खुश, अब खुश है। अब सब खुशी सब रहा जा, जा तुहू सब है। हाँ। हाँ, रुका दादी, पानी तो ही ले आइबे। जा ले आ पानी। अब हम जुड़ाबे तबे तुहू सभे जुड़ाबे। हमारा जीव तकलीफ में रहे तो तुहू सभे तब थोड़ो सही से रहबे। नाही अम्मा, तू सुख रहबू जवन बा, तब हमहू सभे सुखे से रहबे। ला दादी, पानी पी ले। दा न तो, दा। दइ दे। चला तब ओलर जा, आराम करा, चाह बनवाई देई, चाह तोहे बहुत ज्यादा पसंद बा ना? हाँ, हमें बहुत पसंद बा है चाह। हाँ। चाह बहुत पसंद बा है। डराऊ मत ही। हाँ भाई, अब एक दाईं आई है तो डर घरे में लगता ही बा है, मुन अब ना डेराबै बाहिन, हमार न तो बा न तू आऊ अब ना। नाही, अब ना डेराबै। अब डेराए के काम नाही बा है। पहिले खाना बनवा कर, पहिले खाना दादी के दई देवा कर, तब हमके दिहू। ठीक बा मम्मी, पहिले दादी के दे दे, तब तोहे खाना दे। हाँ, पहिले खाना दादी के, चाहे जवन चीज रहे, हाँ। सेब, अनार, केला, हर एक चीज, चाहे जवन चीज है, बाजार से लाई आए, पहिले दादी के, तब हमके। ठीक बा, पहिले दादी के देब, तब तोहे देब। हाँ, पहिले दादी, तब हमके देब, चाहे जवन चीज रहे, हर एक सामान। ठीक बा मम्मी। हाँ दुलहिन, तोहरे चलतन हम आइ गे। हाँ दादी। तोहरे अब मम्मी के एहसास होइ गे ना। हाँ। मम्मी चला दादी, मम्मी के माफ कर दे। हाँ, माफ कर दिए है अब। अब माफ कर दे, जा हमें बढ़िया से चाह बने के लाई जावा। जा, चाह बना के चाह पी ले, या खुशी खुरमा से सब रहे, जा चाह ले, या पी ले। ठीक बा दादी, चाय बना के लेके आवत ही। जा बना के लेके आवा हाली से। चला ठीक बा, जाई कह दे हाली से चाहवा बना के लेके आवे। चला हम ओलरत है, तू ओलरा ही। जा। तू ओलरा जवन भाई, हम जाई चाहवा बनवा के लेके आई। जा।